कहे लागू कि तुहे नहीं लाउक चाही ब्याही के? ई बताओ, अम्मा के मरे के बाद एक ठो ब्याही के लाहा, बगले बैठाए हैं, देख नहीं पावती हौ, तीसरा कहत हू ब्याही के लाओ। जाओ देवरू, नाई समझेउ। हमार कहे का मतलब है तोहरे बियाहे में इतना नाव नुकियर काहे करत है? सौकियरे बियाह के लै नाई आवत चाही। फिर तू भौजी बझावे वाला मेर बात कहियो। हमार कहे का मतलब ई है कि हमरे बहिनिया से तोहार बियाहवा होत है, तो जल्दी करे बियाहवा, लै आवे दूसर की पतोहिया। हमहीं चाह पानी बना बना दादा मरी जात है। हाँ, तो भौजी खुल के यस कहो ना। सुन्यो बप्पा, काहे जान जान देर करत हो हमरे बियाहे मा? अब बप्पा कहाँ जान जान देर करी है तोहरे बियाहे मा? आजट बजट हुए दियो, जौन एक ठू दुई ठू गहना गुरिया रहा, कोइला दिए बिक दे डारियन। अब तोहरे मेहरारू के बियाह त करे का चाही, कुल सोची सोच मरित है। हो लियो, तो का सोची सोची मरे खाए? बड़ी बड़कवा रहन, जौन हमरे नसीब मा रहा पायन, अब ओकरे नसीब मा नाई है तो का सोची सोची मरत ही, चुपाई मरे रहो। ये भौजी, तनी चालाकी तू कम देखाओ। वो देखो, इतनी होशियार ही, कहत ही कि हम बड़ी बड़कवा रहन, हम पाई गए न जेकरे नसीब मा रहा। एकर मतलब कि तू बड़ी भौजाई हो, तू पाई गयो, हमार मेहरारू ऐसा रहे नहीं। बप्पा हो, खरीदो रीदो जौन खरीदे को, चाहे एक बीघा टारो तू। ओ देखो बप्पा, बिगहा उगहा ना टारे, उनके कहे पर भीख नाई मांगब हमरे लोग। कल का हमरे लोग के लड़के बाले होइहैं, तब भीख मांगब यहाँ वहाँ। ये भौजी, तनी तू चुपाई मार के जहाँ खड़ी हो तहाँ खड़ी रहो। आज तक बहुत दबाए, अब नाई दबाए पैबू। काहे ना बिगहा बेचन? बप्पा हो, मनई हेरो, बिगहा बेचो। आ जाओ तोरे और जाल करे हो, ना हम बिगहा बेचब ना बिगहा। जैसे वनका निमत करब, जिए दे, जिए दे, तनिक ये कुल्ला चाह वाह बनवाओ ई। हम बाऊ नाई चाह पानी बना पाए, चाहे जौन हो। कहित है कि जब नाई तोरे औकात है तो सोठे भोठे राम भरोसे आपन लई आओ सोठे भोठे, का करे खाए। फिर बप्पा कही कि लई आओ। चुप रहू रे सारिये, ततो और। वह बप्पा, हम उनका मनसा जानित है, वही है सोचत ही कि तू एक ठो और लई आओ, तू यही कुल मा बाझ रहो, हमें भुलाए जाओ एकदम तू। जानत हो तो जनते हो नाई। बप्पा हो, आज चाह बनाए देत है, बिहान से हड़ताल रही, हम नाई बनैबा। तो ठीक है, नाई क्यों बनाई, तो हम जाइत है एक दिन, न वैसे लिया लाई, न बियाह न गौन। ए, अब आखिर तो बाऊ हमार घाटा होइ जाई। छूछे पतरे से जतिये उठाए लाई मेहरारू तो कुछ पैबो नाई करब। बप्पा हो, कुल मिला जुलाई के नाई तोहरे पास इंतजाम है तो बीघा बेच दो, कहा मानो बियाह करो हमार, हमार मेहरारू आ जाई तो तोहार बहुत सेवा करी, अब भौजी का पाला छोड़ाओ। कहो पछुआ, सही कहत है चिरकावा। सेवा कियन कोइली ज्यादा करे, हमहू के लागत है एकर मेहररुआ। तो ना हो बियाह त करी, एक बीघा बेचिन दी। जैसन सोचो काऊ कही। हे, हे बूढ़ा बुढ़ऊ, कौन सलाह करत हो? बिगहा तो नाई बेचे देब, चाहे जौन होइ जाए। काहे से कि लड़के पढ़ के आगे पैदा होइहैं तो भिखिया मंगइबो लागत है तोहरे लोग। एक दाई नाई सौ दाई कही तो कान खोल के सुन लो, बिगहा नाई बेची जाई तो नाई बेची जाई। यह खानदानिया मा हरदम मार काट धने करती होत है। हाँ तो ना मार काट धने करती करो ना, सोठे भोठे बियाह के लई आवे दो तोहार मेहरारू। काहे ढेर होशियार ना बनो भौजी, अभी हमार बाप जियत हैं। ठीक है तो तोहार बाप जियत हैं तो हमरे देखात है, वह बैठा है। आज जाइत है चाह पानी बनाए दीत है, बिहान से हम छुआ बनाई, चाहे तू अपने बनाए दिहो। जाओ तू, हम हाली से अपन बियाह के मेहरारू लाई, अम्मा बप्पा के सेवा करे। कोहो अम्मा बप्पा। हे बप्पा अम्मा, अरे देवरू के झांसा में आयो ना, तो अघाई जाबो। जुरते मेहरारू लेके ये चल दिहे देस परदेस कमाए, ठेंगहा पाई जाबो सेवा सब है। आ होई, चाहे केहू सेवा करे, चाहे ना करे, करे पछुआइया। हाँ, यह ताने है पथरा हथवा मा, अब मार फेंकी के बस मुड़वा पर की अचरवा गिरी घप से। अरे तो पथरा ताने है तो हमहू लोढ़ा ताने आई। मारब यही लोहड़वा लइका, मुहा बैंड होई जाई जौन चकरी अटका है। लोढ़ा नाई लोहड़वा कहत ही। अरे हमारे जीजी लोढ़वा के जगहिया पे मुहा से लोहड़वा निकल गए। काऊ कहे दादा, काऊ ना कहे, यस मारू होए हो जात है, वह पाथर ताने ही वह लोढ़ा। हम नाई समझ पाई थी हर महीने में तोन्हन मा मारू काहे होए लागत है रे दोनों मिली। अरे बूढ़ा, तू नाई जनती, हमें देखे जरत है, हमें देखे जरत है। हमार मरद तनिक ढेर कमात है ना, यही नाते हम आपन काम नाई करे पाइत है। चुपाई मारे तू नाली काछे आए रही, नाली काछे होती, कोनो जरूरी है कि लड़े लगती हूँ? वह चाहती है दखिनहा कि यही नलिया वाले बल्टिया से पकड़ के दाई मारी अब। अरे तो कहित तो है तू अंगुरी छुआई के देखवी। जाओ दादा दखिनहा, बड़ी रयाली है सही मा। मने तुहसे कहन है कि आ चली, हम चली थे घास काटे, चल दखिनहिया तहूँ। अब कहीं नाही जिज्जी नाही जाब, जाई थे झउआ लेके कंडा ढुआवाए। आ जीजी झूठ कही तो कहो, देखो हमरे गोड़े तरे झउआ धरा है, लेके जात रहन कंडवा ढुआवे। कैसे बाझरिया दखिनहिया जेठनिया? अरे अम्मा कुछु नहीं, तू झउआ लेला जब लकड़िया ढुआवती रहियो तो कहू नहीं हमसे नलिया काछी डारो, कहू रस से पानी अड़त है। हाँ तो काछती रही तो ये कैसे फाट पड़ी? अरे अम्मा जैसे काछे चलन नलिया तैसे आई का कहती है, कहो जेठानी तहार नैहरे का महतारी तुहे करती पायल दिए ही नहीं? तो हम कहन हाँ, हमार नैहरे का महतारी हम्मा पायल दिही है, काहे? यतने पे या काऊ कहती है कि बनवाई है बूढ़ा चोरी चोरी, और कहती हो कि नैहरे पायन है। हो देखो कैसे संभाख झूठ भाखती है। हम ई थोड़ो कहे रहन कि बूढ़ा बनवाए ही, हम कहे न तोहार भतरू बनवाए है, और बहाना मार के झूठा कहे लियो नैहरे का मूड़ा देके कि नैहरे के महतारी बनवाई है। का रे दखिनहिया जेठनिया, बनवावत है तोर भतार तो हम्मा काहे लगावत है रे कि ससुइया बनवाइस है? अरे हम बनवाइब तो ललकियो करती, दखिनहियो करती, मोटकियो करती, हो पछुआहिया करती, तब तुहै करती। बनवाइब तो सबका नहीं, केहू का नहीं। हम कुछ नहीं कहे रहे हैं, दखिनहा हुआ लगावत बझावत ही। तो बात तो दखिनहिया सही कहत ही, बनवइया अपने अपने मरद से, और झूठो बयान करत जाती हैं सबे कि नैहरे का महतारी देत ही। अरे हमारे जीजी, कहबे तो कहबू कि कहत ही, न केहू के भाई भौजाई बनवाए देत है, न महतारी बाप। ब्याह गौन कइके छुट्टी पाए जात है, कहूँ अरते बिरते एक ठो बनवाए दीन तो बनवाए दीन, ई कुल एक ठो बयान करैली, जौन रयाली होत ही। जिंदगी भर तो दादा केहू के महतारी बाप नाई जेवर गहना बनवउता, ई मेर तो सही नाई आदत नीक हुए, झूठो बखाना। सुन दखिनहिया, केहू के झांसा में ना आए, हम बनवाइब तो पांचों जनी के बनवाइब, नहीं केहू के नाई। तो चलो दादा, कुल रयालवे खतम, अपने अपने कामे में बाझो। जब बूढ़ा कहती हैं कि बनवाइब तो पांचों जनी, नहीं केहू के नाई, तो दखिनहा तुहै विश्वास करे के चाही कि नाई बनवाए हुइहैं इनहू का पहलवा। चुप रहो जीजी, तू हयू, ई कुल एक दूसरे के चट्टा बट्टा हुआ, बूढ़े बनवाई है न करती। चोर मुसुकनवा, मार वही पथरा लेके जौन हाथों में लिए है, नहीं वही बल्टिया से दे मार दखिनहिया के। मारे ही मारे, बूढ़ा तोहरे काज चढ़ावती हो, मारे मार के छुई का देखा, छुई का देखा, यहाँ लोढ़वा लेके ना बैंड कइ दिहन, चकरिया ठका मुँह तो काव काव पाठ उठी। तोहरे मर्दे का कमाई खाई थे, चकरिया ठका मुँह निहारती हो। तो हमारा मरद थोड़ा कमात है तो अपने मर्द कमाई खाई थे, तोहरे नाई। ये बाऊ, ई झगड़ा नाई हो, रगड़ा हो। फेंक देती हो, पाथर ताने हयू। हमही का कहती हो सब है, उन्हें नाई कह पावती हो। लागत है तोहरे लोग के विश्वास होई गे कि हमार महतारी नाई बनवा दिए बा, भतार बनवा दिए है। अगर हमार मरद हम्मा बनवा दिहला होई है तो केहू का जात है, केहू बनवा लिए। ना तोहरे मरद एतना केहू कमात हुआ, केहू के बूत हुआ तो। हाँ तो नाई बूत है तो चुपाई मार के अपन काम करो, और हमार महतारी कुछ दिए तो ओकर सक्का ना करो। अब पता है केतना देत हैं केकर माई दादा। दादा, वहर से वो लोढ़ा ताने हूँ, तो यहर से पाथर ताने हूँ। मने ई बता दादा, फोड़ फोड़ा बोल कइ लेबू जवरा के मनइये काव कहिए वा। मने वह वाली हाल है, लोढ़ा लिए ताने ठाड़ी है, हमार महतारी कुछ दिए तो हम कहबो ना करी कि हमार महतारी दीस है। ए दखिनहा, चलो हो चुपाई मारी के, जेकर महतारी देती है ते पहिनी काव रयाल करिया हो। कुछ ना जीजी, केहू के महतारी वहतारी नाई देती, सही कहती दखिनहिया, मानो बात। अच्छा चलो ललका जीजी, बताओ कि नाई देती हमार महतारी, तो हमार मरदे कमात बा और दियत बा, पहिनावत बा, तो काहे जरो सब है? हाँ, अब ये बात सही कहे, आ जरत है सब। देखा थी जीजी, बुढ़िया उल्टो धार चलत ही पलटो। फलदार बिरिछ देखा थी, कमात है ना का मरद ना, तो इन्हीं को से लगी है। अरे दादा, तो लगी है ना, तो कहाँ से चमन परसवा पइया खाए? अच्छा बहाई दो, बहाई दो, तुहू पाथर बहाओ, अनहू लोढ़ा बहा, मैं जानियो। बहाई तो दिया बा ललका जीजी, हम कहती हो तो बहाई दिया बा, बाकी तो कह दो अब इनका महतारी कुछ दिए तो हमसे ना बखनी है। अरे इरखइयो तो इरखा जाती, सुन के तो के तुहा बताई? का करे केहू से बतावती हो? पहिन पहिन मटको देखाओ। जेकर माई दादा दिया, भाई भौजाई देते हैं पहिने, और जेकर नाई देते काहे देखे जरा। चल रे चल दखिनहिया, चल बहा लोढ़ा वोढ़ा, चल। हे ललकी चल रे, चल बाल लगा दी घास। चलो जीजी, चला भैया। ले जाओ, ले जाओ ना दादा, हम अपन काम करी। आज के तारीख से बाथर पाथर उठाई के मारू करत देखी ना, बताई देत हई। हम नाई उठाए रहना, नहीं उठाए रही, नहीं कट्ठू जांग रहा देखावत रही। जाओ, जाओ, बड़ी जंगराई तही जाओ, नहीं फिर से रिसिया लग जाई तो बजड़ाई देब सही। बजड़ाओ तू, बजड़ाओ तू, बजड़ाई के देखो, वह तो हमें चाहित है कि तू हमरे बजड़ाओ, तो हम तोहार ना मुँह कोंच के और चिपटा के दिहन तो काहो का। हे बहिनी दखिनहिया, तो औरो रे बात बढ़ावत जाते हैं। अजी जी, वन्हे नाई देखती, हम ही कहती हो खाली, वन्हे बतिया बढ़ावती हैं। ले जाओ, ले जाओ, ना हटाओ, नहीं तो ढेर रिस लाग जाई इनके ऊपर हमार। हमारे रिसिया नाई लागी तोहरे ऊपर, हाँ? ए, चल रे ललकी, चल, इनके दुइ जनी का मार पीट ही कइ लेवे दे रे, ना भाई माने वाली हो नहीं आए। या कपतवा हुआ थी, काहे मानती है, हम तो जाई था दादा, चाहे माने चाहे मरे कटे वहीं। चल रे ललकी, चल बूढ़ा गई। हाँ जीजी, चलो। चलो जीजी, हम चली था ना, निहारा बनाई खड़ी है तो बड़ी सुंदर ही। तू बड़ी सुंदर हो संवर को। फिर उ शुरू करियो दादा, तू अन्हे संवर को कहबू तो अब तुहे गोरहर को कहिए तो फिर बाजी जाई। चल रे ललकी, चल लगाई घसिया तो बाल दे।